दीत हैं तोहका हम। जाओ किंचित कहूँ बैठ जाओ, तो मार भ्या, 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 भ्या करे रही हैं। नाहीं ना कि सुकून से 10 मिनट बैठ जाओ तोहक लगी। अरे जाओ ललका तोहूँ बाटी है, अगर दहरा हुए तो रोबे करे ना, भुखान उखान हुए या तो, अनाही सवासी हुए। अबहीं हमहू त नाय बनाई हैं कुछ के लाव दई दे खाई लिए। अरे नाहीं हमार जिज्जी, ये गदहरा ना, गदहरा के न जानी काई काऊ हुए हैं, जानी? कहूँ भी अगर उठ बैठ जाई तो मारत एकदम जीव कचाहिन में डाई दियत है। अब जो सोची कि हाँ लाओ इनका घर ही छोड़ देई, तो पीछे पीछे दौरी रही हैं, दौरी रही हैं, का जानी कहाँ से सूंघत रहत ही हैं। अरे तो तोहरो तो बाटे घर दुआरिया दिए वाली आदत, गदहरवन के कौन गलती बाय? हरदम छुछुआत रही हैं कुकुरियन के नाहीं। अब भैया बहिनी, वही टाइम पे ज्यादा ये जइहें घरे दूसरे के, जौने टाइम पे मनई खा पिया बनावत रहे या चाही पानी के टाइम होए, वही टाइम पे दौरी हैं ये। इनके बहिनी कहियो जल्दी चूल्हा बरत नाई घर मा, रोज ये दूसरे ने खिया खात पियत रही हैं। कितना आपन बचाई लिए, नून चाट के तो पैसा बटोरा चाहत हिन कुल घर आए। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का बाय, बताओ, ये बैठी हैं समूचे। अरे बड़की अम्मा, बहुत जोर भूख लागी है, कुछ हमें दे दिया, बहुत जोर भूख लागी है बड़की अम्मा, फुरे कही थे ना। काहे, काहे हम दे देई? दखिनहा नाई खाब बनौतेन? हैं? काहे का हम दे देई रोज रोज तोहें? अरे बड़की अम्मा, अबहीं मैं कुछ बनाए बनाए नाई है, अबहीं के खेते से आई हूँ। हाँ, तो अबहीं हमरे नहीं बनवाए, अबहीं सानी से बैठा रहो, जब बने तो दियब। अरे बड़की अम्मा, पेटवा में तो चूहा कूदत बाय। अच्छा बड़की अम्मा, एक ठी कहानी सुनाई दे तू, तो हम सुनत सुनत ऐसे बैठा रही तो। मोर बड़की अम्मा सुनाई दिया। कौन कहानी रे? हमका कौनो कहानी वहानी ना याद आवत है बहिन। नाई बड़की अम्मा, उ वाला, अरे कौन वाला? उ वाला जो पवारा बहिनी वाला। बड़की अम्मा सुनाई दिया, सुनाई दिया। अरे भक, वो बहुत लंबा कहानी बा, ओका हम ना सुनाउब। हाँ, नहीं तो। अच्छा बड़की अम्मा वाला कहानी सुनाई दियो, जौनो कहा थे राजा गड़िया बाई फुदुक्की निकल आई। अरे हाँ बड़की जिज्जी, वाली कहानी सुनाई देती हूँ, बहुत मजा आवत है सही में। बहुत नीक कहानी बाटे, एकदम हंसत हंसत पेट फाट जात है जिज्जी, मैं सुनाई देती हूँ। हाँ बड़की अम्मा सुनावा ना, सुनावा, प्लीज सुनाई दिया। अच्छा ठीक है, सुनाई थे ना, एकदम जीव का लाग जात है ई लौंडा। भैया बहिनी आप लोग सुने, बहुत बढ़िया मजेदार कहानी बाटे, बहुत हंसी आवत है हमन। मुला भाई सबही हुकारी भरत जाया, ठीक है? और कहानी सुनावे मतलब यह हुआ था कि हुकारी भरत रहे मनई, नहीं तो फिर हम सुनाऊ ना, ना। अरे बड़की अम्मा हम हुकारी भरब। हाँ, हाँ, जिज्जी, हमहू हुकारी भरब। एक जने रहे राजा, तो वे सुबेरे सुबेरे गए लैट्रिन करे बहिरे एक बार। अब पहिले के जमाना में मनई कहाँ घरे में लैट्रिन वैट्रिन बनवते नहीं रहा, तो गए बहिरे लैट्रिन करे, तो एक ठी माछी उनका बहुत परेशान करत रही ही। तो मछिया आवे भन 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 उन्हीं का गवक करे। तो राजा भाई अब एक दाएं हौकिन, दुई दाएं हौकिन, तीन दाएं हौकिन, अच्छा परेशान होई गए, तो कहिन कि इनका लाओ हम मारी आज। तब जिज्जी, तो मछिया पकड़ के मारे लागे। तो मछिया कहती है कि, "लोय लगनिया, लोय लगनिया, हम तो मारी मुरी जाइत है, लोय लगनिया, हम तो मारी मुरी जाइत है।" तो बड़की अम्मा? तो राजा के और गुस्सा लागे कि तो बहिनो उ करतिया है, तो कहिन लावा ये का जोना है, हम काट कूट डाई। तो जब ओका घरे लेके आइन, ओका काटिन कूटिन, तो कहती है मछिया, "लोय लगनिया हम तो काटी कूटी जाइत है, लोय लगनिया हम तो काटी कूटी जाइत है।" तो जिज्जी, तो राजा के और क्रोध लाग, कहिन कि अब बतावा, अब एहू से ना सानित हैं, तब इनका लाम छौंक भूज के इनका निपटाई देई, तब ये सानित रही हैं। तो जो छौंके लागे मसाला में, तो मछिया फिर कहती है, "लोय लगनिया हम तो रंगी चुंगी जाइत हई, लोय लगनिया हम तो रंगी चुंगी जाइत हई।" तो बड़की अम्मा? तो राजा कहिन, "अब तोका हम खाई नहीं लिया, तब तो तू शांत रहबो।" तो जब ओका खाए लागे, तो फिर मछिया बोलिस, "लोय लगनिया हम तो खाई खोई जाइत हई, लोय लगनिया हम तो खाई खोई जाइत हई।" हे भगवान, अबहिनो ना मछिया के शांत भया है, इतना कुल करत है राजा ओकरे साथ, तबो। हाँ, तबो ना शांत भइन। तो ओकरे बाद जौन है, जब खाए वाली, तो फिर दूसरे दिन सुबेरे जौन है, राजा गए हगे, तो राजा हगे गए, तो जैसे बैठे हगे वैसे फुदकी आए के अगवा फिर नाचे लाग। कहती है, "राजा गड़िया बाई फुदकी निकरी आई, राजा गड़िया बाई फुदकी निकरी आई, राजा गड़िया बाई फुदकी निकरी आई।" तो राजा फिर एकदम हमूड़े फाड़ दैली, कहीं हम तोसे हारी गई ना। तो देखी बहिनी, कुछ मनइवो ऐसे बेशरम हुआ थीन कि उनका चाहे जवन सुनाई दियो, उनका चाहे जवन कही दियो, लेकिन वे करिहैं अपने न वाली। आई, जिज्जी का कहा चाहती हैं? ये सोचती हैं कि हम इनके खबवा खाए बैठी हैं, लागत है यह कहा चाहती हैं। अच्छा बड़की अम्मा, पवारा बहिनी वाला सुनाई दियो, सुनाई नाहीं देतू। नहीं, नहीं, ये काल परसों सुनाउब, ठीक है? और जेका भैया बहिनी सुने के होए तो जितना ज्यादा कमेंट आए उतना तब हम सुनाउब, नहीं तो हम सुनाउब ना। हाँ, केहू ना हमरे वीडियो को लाइक करे, ना शेयर करे, ना कमेंट करे, तो का फालतू मेहनत करी? नहीं बड़की अम्मा, सुनाई दे, देखो आज बहुत कमेंट आए, बहुत लाइक आए। हाँ तो ठीक है, सुनाई दिया तब जे कमेंट करके कहे।